अब ठीक है, फोटोइये दिखावा जौन होए, हम चली। पहले देख ले। ये नहीं यही? हाँ। जयराम चाचा। जयराम भाई, जयराम, जयराम। आवा, का हाल चाल है? बस ठीक है, तू। ऐठे। ऐठी? हाँ। का हुआ ऐठी? ऐठे नहीं। हाँ। बैठे। अच्छा, बैठी। हाँ। ये यार, तोरो यार, पता नहीं का बोली है, बतावा, ऐठे। का हाल चाल है? बस ठीक है, तुम्हारे पता उता ना लागत है, बस ऐसे तनिक पूछ के पकड़ाई, हमका लागत है ऐसे बगले हुई जाबे का? नहीं, का करी भैया, गेहूं काटे के है, अरहर काटे के है, सब पड़ा है। अरे यार, तो सब जल्दी आए रहा, तनी के जानता, चलऊ तो बा। अरे हाँ, चले के हइये है भैया, लेकिन अब इहो करे के देखे के है ना। हाँ, देखे के तो है, हम जान देखे। देखता मौसम गड़बड़ात है। हाँ, का होए फिर? भगवानों के मौसम का बन जाए के कहे वाला है, वो तो मान ले अब उनके के टारी ना सकत। हाँ, लेकिन अब जानता है, अब इतना वो करा कि जो नाटे, तो चलबे तो कि नहीं? हाँ, चलब, चलब, चलब जरूर, तनी एक आध के चलब। हाँ, काज कइला है एक दिन, जो नाटे, अब तोका तोरे डेढ़ धरा है ये है। हाँ, हाँ, हाँ। चले के पचा कोई मा जनते है। हाँ, हाँ, सही है। एम चला जो नाटे, हाँ। एक ना दिखाए दिया, जो ना बियाह सियाह करा दिया, हैं? आऊ समनो मनो में का दइयो, ये कुछ पूछे? समनो में ये तो तय हो गया, बात भय है हमसे। हाँ। ये घोड़ा देंगे। घोड़ा? हाँ। काम कम बांध के खियाऊ का लाई के? नहीं, घोड़ा नहीं। हाँ, अच्छा, गाड़ी। गाड़ी। गाड़ी तो उल्टा बताते हैं, हम कहीं देंगे, हमको सारे भूसो चली खरीदी हम। ये देखा, एक चीज इनसे और ही बता दे, हाँ, मान ला गाड़ी उड़ी तो हम बता देबे करी हैं। हाँ। घड़ी, चैन, अंगूठी, छेगड़ी। छेगड़ी का बा? अरे, जौन गटइया में पहिरी जात, का हुआ देखो? अरे, सिकड़ी या। अच्छा, अच्छा, होई गी, होई गी। मतलब, वो एक हम जान अरे, लेइहे देइहे सब कुछ, बहुत बात ना है। हाँ, एका जान ले कि कौनो चीज की कमी ना होई चाहिए। लड़की छोड़, बाकी सब कुछ। का बियाहवा हम कैसी करबे हुआ? लड़किया से। यार, अब एक दाएं कहा था लड़की छोड़ के, अब एक दाएं कहा था कि लड़किये से। देखा, ई सब बाद में ना होई चाही बस। नहीं, नहीं, बाद में कुछ ना। एक आप समझ लिया ना, फिर जान ले सब तोहरे ऊपर आए, ठीक है? ठीक है। सब तोहरे माथे मुड़े चूरे का हम जाने ना है। अब ठीक है, फोटोइये दिखावा जौन होए, हम चली। पहले देख ले। ये नहीं यही? हाँ। अरे भैया, इनके बहरे इतना कम कपड़ा में काम चल जाता, तो अंदर हम जानते पहिरती न होई। नहीं, नहीं, नहीं। अंदर जरूरत ना है। तो कहो, ई इनके पहिरा वैसे हमरे हियाँ रहे? नहीं भैया, शहर के लड़की ही, अब जनतबे करते हैं, शहर में काहे चल पा रही है, पाई जाती। हाँ, सही है, लेकिन उनका बताए द्या, देखा, ई शहर न बाटे, समझाए उमझाए द्या कि या देहात, हमरे हियाँ इनके बरधम रहे परे। बरधा का हुआ? अरे, मतलब, जौन घूंघटवा, घूंघट उंघट काढ़े परे। अच्छा, पर्दा? हाँ, हाँ, वह, मतलब कि पर्दा में रही हैं और जौन अटे धोती, साया, ब्लाउज पहिरे परे। एका पे धीरे धीरे सीख लें। ठीक है, तो भैया, ई जौन ई उघारे टहरत हियाँ है, ई सब हमरे हियाँ न चले। सीधी बात यह है, ई सब तोहरे ऊपर बा। ठीक है, ठीक है, इनका समझाए दे। इनका कह दे आपकी फोटो एक ठे कायदे से खिंचाए के हमका दे दी है, जौन अटे घरे दिखाओ, ई अगर फोटो दिखा दे, शायद अब यह कैंसिल हो जाए। मान ले हमरे तक का है, तो मान ले हमार बस जिंदगी भर पर एक बार हम देख लेते हैं, लेकिन हम घरे वाले की फोटो नहीं अच्छा, माइक दिखाई दे आपने। ये फोटो ये? हाँ। ये फोटो ये दिखा दे हमने, तब तो फिर ये डेट वो रखत रखत यही सब हो गई, फिर तब तो बारात हो गई। अच्छा। हाँ। अच्छा, माइक ही दिखाया। उनका दिखावे नहीं करब, उनका फोटो दूसरा लाग दिखाया। अच्छा, अच्छा, अच्छा। फोटो में कह दे खींच के बढ़िया नहीं है, धोती वोती पहिरवाई, बता दे ओकरे महतारी से। ठीक है, ठीक है। भाई वैसे कि कादे फोटो खींचिए, दांत ओत नहीं पड़ी है ना, ना ऐसे दांत ओत चियार के फोटो खींचा। नहीं, नहीं, नहीं। हाँ, हाँ, स्टाइल, स्टाइल में नहीं खींचेंगे। समझाए दे। चला ठीक है, फिर जानता है, चलता ही फिर अब जाने रहा। चला फिर, ठीक हाँ, दोबारा सहयोग न होए। हाँ, जय राम, ठीक, चल जय राम, जय राम। चलिए।